भाई। का भा? लागत आ हियाँ डाकू ओकू हुइहैं। यहीं है? हाँ। तो चला फिर। हाँ, चला। उतरा। छोटे दरोगा, कला देख लिया बा। एक तो हमार पैंट सरका जाता है। कहा पैंट सरका जाता है? हाँ। हाँ। पता नहीं कितना ढील बनवा दे। का भा? ए, ढील हो जाता है। ढील हो जाता है, ड्यूटी करता है कि वैसे नहीं? चला, चला पकड़ी चोर। जाने दरोगा, चला वहीं ढैया हाँ सब, अब पकड़ी जाए। पहले हमार एक बात सुन ले। हाँ। हमका एक चड्ढा लेके आवा। का करे बा चड्ढा? हमका ये चड्ढा नहीं चाहिए, ढील है तो बार बार सरक जाता है। पगार आए तो ले लहू ना। हाँ। हाँ। और का? घूमे का बा? हाँ, वहाँ पे बेइज्जती थोड़ी करवाओ बाबा, ये रे। जाने? पकड़ ले। अच्छा, को तो हाथ में परमिशन हो गई, जैसे हमारे परमिशन में। चला, चल। अरे, यही तरह ड्यूटी करबे दू जने? अबे, वो जा गिरब ना। तो चढ़बे आगे। ठीक से चढ़ा भैया। एक के पहाड़ नहीं चढ़ पावत हा, तो तू डाकू का पकड़बे सबके? चला। कहत ही कतौ चला डाका उका करे के है ना जुगाड़। उहे घर देखात है, चलो वहीं डाका डाली जाए। ढेर दिन होइ गए डाका डाए। यार, का करबे, आज कम से कम महीनन होइ गए डाका डाले, कम से कम कुछ जुगाड़ होए, कतो न कतो तो आवे। बैठे बैठे उबियाई गए यार। हाँ, एक जगह जो ना। हाँ, कतो न डाका डला था, न कुछ नहीं, बैठे रहा था। चला, चली देखा जाए। बहुत मछरी बुलकत यहाँ जाए मारे आए। रहते तो ऊपर मछरी दिखाते हैं, जा देखा। चला, चला, चला ना भाई, झपड़िया वाला। अरे चला जाई तनी की मछरिए मारे यार। अरे यार, तू कहाँ मछरी मारे जात है यार? अरे यार। अरे यार, चल बे यार, तू मछरी मारे जात है वहाँ। निकल आई। हाँ, निकला यार, चला। मछरी मारे। गोड़ मुँह जा धोआ, गोड़ धो के आवा। अरे यार, तू के कही तो का हिले के अपन। मछरी खवासा है, यहाँ जौन करे का, का नहीं करे, तो मछरी मारे जाता। चला। चलो सरदार जी, आगे, आगे। चल। अरे, हो गया। चलो जल्दी जल्दी, चल नहीं पा रहे हो। आवा। हाँ, चलो जल्दी चलो। साले बैठे रहते हो, कोई काम धंधा है नहीं, कहीं डाका भी नहीं डाला जा रहा है। सरदार जी पता नहीं। अरे सरदार जी, कौनो गाँव वाँव देखे है, कौनो मोहल्ला वाला लोग ना जाना था कि बस डाके डाले चल पर रहा था, जहाँ कतो ठोको जाई। यही चंदिकन में बहुत जो ना सोना चांदी है। हाँ, चंदिकन मेला बाजार वाले में ना, हाँ। वहाँ पे तो डाका डालने लायक है, लेकिन सरदार जी वहाँ का कभी नाम ही नहीं लिए। वहाँ तगड़ा सोना, हीरा उरा भी है बहुत। आज पुलिस वाले आज नहीं दिखाई दे रहे हैं। ये आगे खाड़ी है, ये पार करके आगे गाँव है। ये खाड़ी पार करके आगे गाँव है? हाँ, मेला जहाँ लगता है। मेला जहाँ लगता है। हाँ। उनके माई घरो लागत। देखो, यहाँ अड्डा जब से बदल दिए हैं, तब से पुलिस वाले भी नहीं आए। यहाँ सुकून से बैठे हैं आराम से, नहीं तो वहाँ बैठे होते ना, तभी तक पुलिस, पता नहीं कितनी बार पुलिस आ गई होती। तो है सरदार जी, लेकिन जो है यहाँ का लोकेशन भी बढ़िया है, नदी भी है। हाँ। नहाने धोने के लिए अच्छा है। सब कुछ बढ़िया है, आराम से नहाओ धो और चंदिकन गाँव में जो है डकैती डालना है। हाँ, कल मेला भी था। आज डाका भी डालना है। हाँ। कल मेला रहन तो आज कहाँ से मेला लगे, हाँ? अरे तो मेला था, सब मेले से सामान खरीद के गए हैं। मेला पैसा था तभी तो गए थे। मेला में डाका थोड़ी डाला जाता है, मेले में तो मेला लगा रहेगा तो डाका कैसे डालोगे? चंचल की जगह के बगल गाँव नहीं है? हाँ, वो जो भुरैया गाँव है। भुरैया गाँव। अच्छा। उसमें बगल में डालना है सब। मिठाई, मिठाई। ए, हम तो सुने रहे हूँ तोरे माई घर हो। इनके माई घर रहा? तोरे माई के। हमरे माई है ये नहीं है भाई, गोली मार दी। अरे यार। चलो। चलो। क्या किया जाएगा सरदार जी? कौन से गांव में डाका पड़ना है सरदार जी, बताइए। हाँ, ये घर दिखा दो। ये घर दिखाई दे रहा है, कौन सा गांव है? हमको लग रहा है ये जो कहते हैं भदोनियापुर, वही गांव है ये। भदोनियापुर? हाँ। है सोना चांदी? सोना चांदी तो बहुत बड़े बड़े लोग हैं इसमें। कितने बड़े हैं? अगर पकड़ गए ना तो भुसना कर देंगे एकदम। कितने बड़े हैं? हाँ। मारते कम है, खदेड़ते ज्यादा हैं। चलो देखते हैं सरदार जी, चलिए। बोलो जय माँ भवानी की। जय माँ भवानी। चलो। लेकिन यहाँ सुकून से रहते हैं जब से अड्डा बदल दिए। हाँ, सुकून तो है यहाँ। तो है सरदार जी, लेकिन जो है नदी भी है, बढ़िया रहने, हाँ। मकान भी है। और क्या, आराम से चले, कहीं मच्छी उच्छी दिखाई देती हो तो निकाल के कहीं कटिया लगाएं, मार के खाते हैं। का हुआ, का तो डाका उका पकड़ो, पकड़ो भोसड़ी वालों को, पकड़ो। अरे भागा क्या कर रही है, तेल लगा रहे हैं। भागो, भागो, भागो। भागो, भागो। ई का बा? गिर गया, माटी खा ले, वो भले। हाँ। तो पकड़ू नहीं पाया। तो दौड़ नहीं पावत है यार। इतना तेज दौड़त तो ही और का करी, हमारे तो खुदे गोड़ हाथ पिराए लाग। हमरो खुद पिराए लाग, बतावत है। अब का करी? अब चलो फिर से। चोरवा रे भाग गए। अब का घर पे? हैं? मोर भले माटी खवा दे। ई है माटी न खाबू, माटी न खाबू। अब हम ना पकड़ पावत, हमका मारत है। तो का करे के नौकरी ले है यार? नौकरी हम ले आई, पकड़े भी नहीं। तो पकड़े हो तू ने? भगा दू। चला अब थाने। चला, चला।